हम जैसे कौनो सुन्नर मेहरारू देखी थे, तैसे हमें वसे सच्ची मोहब्बत हुए लागत है मनफैला। हमें लागत है हमरे कौनो बीमारी होइ गए है। एका खातिर तू हमें इतना खतरनाक दंड न दियो मनफैला, नाहीं जब कहूँ हम जाड़े भर तुहसे अलगट्टे घर के बहरे सोयन ना, अरे तो हम खर्च होइ जाब, बचब नाई। रतिया भर हम गुरगुर गुरगुर काँपित है, औंघाई नाई लागत। और तोहरे तनिका भर दया नाई आवत हमरे ऊपर मनफैला। ई बीमारी न हुए। आखिर तू हमार मेहरारू हुआ, तो हमार बीमारी आजारी न समझबो, तब के समझी दादा? काहे इतना अत्याचार किहे बाटियो हमरे ऊपर तू? अच्छा, यस बात है, तो पहले तोहार बीमारी दूर कइ दे, भगवान का जल बाद में चढ़ाई। नास कटऊ नहीं कइ, जहाँ मेहरारू देखिहैं, तहाँ जीभ लपलपावत, राल टुआवत पहुँच जइहैं टप से, और ऊपर से बीमारी होइ गए है इनके, बीमारी नाई भा है, तोहरे नियत में खोट है पाड़े, लेकिन हमहू मनफैला होई। आज तोहार बीमारी हम बिना दवाई, बिना इंजेक्शन के निकाल के बहरे रह जाब। रुको तू। अरे राम, अरे राम, मार डारे दादा, मार डारे, मर गयन हम। तू कहाँ मर जाबो इतना जल्दी? मर जातो कम से कम संतोख तो होइ जात हमरे जीव का, लेकिन तोहार इतना पोड़ है जीव पापी, कहाँ निकरे के मान कहे इतना जल्दी? रमौक मर्जी दहिजरक पूत हिलत डुलत काहे नाई, तुरंतै संपट काहे खींच लीस? लागत है हमरे पाड़े के आज बहुत अड़बंगे लाग गए। हमरो दिमाग नाई काम करत दादा, ई लोटवा बहाए काहे मार दिहन? नहीं हम, हे भगवान तू ही बचाओ, हे देवी, हे भगवती, जे केहू हुआ के तू ही रक्षा करो हमरे पाड़े के। पाड़े, हे पाड़े, अरे अब उठ जाओ, ना सताओ बिना मतलब के हमें। पाड़े। मनफैला, का होइगा पाड़े जी के? ये खून ऊन काहे निकलत है मुड़वा भाई? का होइगा मनफैला? का बताई का होइगा काका, ये वह ऊटपटांग बात हरदम करत रहत है, आजो करत रहे। हमरे पितकुआ पे लाग गए तो लोटवा बहा के मार दिहन काका, हमें लागत है कहूँ अड़बंगे लाग गए इनके। लोटवा बहा के मार दिहु? अरे राम, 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 राम। अरे कौनो हल्का चीज से मारे होतिउ मनफैला, जब मरहिन का रहा, वो 2.5-3 किलो का गिलंट का लोटा बहा के मार दिहु इन्हें बेचारू का। हमें तो नाई लागत कि ये बचे होई। गए काम 35 होइ गए इनका मनफैला। अब तो तोहरे जीव का संतोख होइ गए है लगा रे। बताओ, इतना सरिष्ठ मनई रहे, गाँव भरे के मनोरंजन किहे रहत रहे, और तू मारी डारी उन्हें आए। अरे शुभ शुभ बोलो चिरौंजी भैया, यह मेर बात न करो, नहीं जो हमरे पाड़े का कुछ होई के तो हम मर जाब, हम जिंदा रह नहीं पाइब। मनफैला यस है कि पितकुआ पे ना लगवायु हमरे बिना मतलब के। मैं जय दिन बेचारे वो जिंदा रहे, तय दिन उनका सांस लिया भारू किहे रहे हो तू। अब बताओ, गिलंट क लोटा बहा के मार दे, वह खपड़ाई परिहाँ। अब तो वही प्रभु नाथ जब बचाए दिए तो भले इनका जीव बच जाए, नहीं हमें तो नहीं लागत कि इनके देही परान बचावा है। अरे अब यहीं खड़ा होइके न बतुआओ, न उठा के लेके चलो कहूँ अस्पताल, अस्पताल में दवाई कराओ इहन के काका। हमार जौन कियो तौन बाद में कइ लिहो, लेकिन इन्हें लेके चलो यही लगा रे। हाँ हो काका, सही कहत बाटी मनफैला, ई बात विवाद बाद में होइ जाई, पहिले पांड़े जी का लइके चलो अस्पताले। चलो देखाई, का पता अबहीं जियरा बाकी हुए कहूँ। चलो भगवान का लाख लाख शुक्र है, कम से कम पांड़े का जिंदगी बच गए। पांड़े जी, अब ठीक ठाक बाटे हो तू? अरे एक ही बात कितनी बार समझानी पड़ेगी आप लोगों को भाई, समझ में नहीं आती है क्या? बार बार कह रहा हूँ कि पेशेंट की खोपड़ाई में बहुत खतरनाक चोट लग गई है, चोट अंदर तक पहुँच गया है। इसको पहले की जिंदगी के बारे में कुछ भी नहीं याद है, बिना मतलब उसको परेशान मत करिए, नहीं तो कोमा में चला गया तो जिंदगी से हाथ धो लेंगे आप। चलिए बाहर चलिए, बाहर चलिए आप लोग। यक्कह लोटा में याददसवै चली गए पांड़े जी के। ये कौनी मेर बात बतुआत हो डॉक्टर साहब? पांड़े जी का दिमाग इतना हलुक नाई है कि कुल भुलाई जाए आए। ना, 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 मनबै नाई करब हम कौनो मेर में। पांड़े जी का स्टील बॉडी है, मने बीसन साल तक शिलाजीत का रोटी खाइन है, अब यक्कै लोटा लागे इनका याददाश्त चली जाए। ना, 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 हम कतई मनबै नाई करब। यह बात में कुछ ना कुछ झोल है, तो सही से दवाई कै नाई पावत बाटे, यही नाते ई कहानी बतावत हो। आप लोग बाहर जा रहे हैं कि मैं सुरक्षा गार्ड को बुलाकर आप लोगों को बाहर फेंकवा दूं? हाँ, चलिए बाहर चलिए, चलिए इसी वक्त। तोहरे सब हमें घेरे काहे खड़ा हव आखिर? आय, ई मेहरारू के हुआ, कहाँ से आए है? अब काहे इतना दुखी बाई मेहररुआ हो भैया? अरे, कौनी मेर बतुआ चालू कर दिहो है पांड़े जी? ई तोहार आपन निजी मेहरारू हुए, मनफैला नाई हुए, इन्हें नाई पहचानते हो तू? हाँ पांड़े बाबू, हमार बिटियावा नाई हुए, हमें दसन साल होइ गए तोहार बियाह भय, दसै काहे, 17-18 साल होइ गए बियाहवा भय। यतिक दिन से इतना सुकून से एकरे साथे तू रहत रहो, अब आज का पहचानते नाई बाटे। यह मेर ना बोलो पांड़े बाबू, नाई अब्बे हमार हार्ट फेल हो जाई भैया। बाबा, तोहार घर कहाँ है, कहाँ से आया है? हम सही नाई पहचानी तुहें, भगवान कसम खाए के कहित है। यस है कि हमरे लाग बा औंघई कस के। सोवे दियो हमें तो 2-4 घंटा, जागब तब आयब, तब तुमसे बात करब ना बाबा। जाओ वहीं भाई, जाओ। लोप होइ गए। बताओ पांड़े जी, हमरे बिसियक ही गए आए। यतना नीक मनई रहे, हर आदमी का जीव बहलाए रहत रहे, हरदम गाँव में कुछ न कुछ हँसी मसखरी छेड़न रहत रहे। लेकिन एक ठो मेहरारू यनहु जिंदगी मारिस घुअर के धाई दिहिस, चौपट कइ दिहिस यनका। मेहरारू जवन न कइ डारे तौने थोर है। राम, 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 राम। नाही हो काका, चाहे सारी दुनिया एकलंग होइ जाए, एक मत से होइ के बोले, लेकिन हमरे गटई तरे ई बात नाय उतरी। मने पांड़े जी का इतना पेचीदा और खतरहिल दिमाग इतना जल्दी थोड़ा खाली होइ जाए? ना, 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 यका हम न मानब, कौनो कर्मे नाई मानब। कौने पांड़े जी के बात करत हो भैया तोहरे सब? ए पांड़े, अब बहुत हो चुका है, अब ई कुल छोड़ के तू अपने असली रूप में आई जाओ। आज के बाद तुहें हम कुछ नाई कहब, कुछ चू नाई करब, चाहे तू 10-20 मेहरारू ले आओ, जहाँ मन कहे तहाँ जाओ, जेकर मेहरारू मन कहे तका देखो, बतुआओ नाई, जौन तोहार इच्छा कहे तवन करो, खुली छूट है हमरे तरफ से। लेकिन पांड़े, यह मेर न करो, यह मेर न करो। तू सही से बोले चाले लागो, चिन्हे पहचाने लागो सबका, तोहार खुली छूट है। कहा हम स्टाम्प मंगाए के लिख पढ़ दे का आजुई। वाह लियो, अब यसे ठीक सुनहरी मौका तुहें कब्बो नाई मिली पांड़े जी। यही लगारे लिखाए पढ़ाए के एकदम आजाद होइ लियो तू। जौ कहूँ तनिको भर गुंजाइश हुए, तो जवन कुछ तू करत बाटे, छोड़ छाड़ के असली रंग में आ जाओ फट देनी। यही में भलाई है। मनफैला कह दिहे बाटी, और ई पाँच सात आदमी के बीच एक बात हुआ, बदल नाई पइहैं। ई मनफैला के हुए भैया, हमरे कुछ नाई समझ में, होश नाई है हमरे, बिल्कुल सुधिया नाई तनिको कि मनफैला के हुए। हमें तो लागत है एकदम मैं बौराए गए सारी। तुहूँ बहिनी, तुहें कई दाईं कहन कि जब कबो मारे पीटे क होई तो वही बेलना, चिमचा, फुकनी के अलावा और कौनो हथियार ना उठायो, वही से जितना मन कही वतना मारियो। लेकिन तू हमार बात एको मानियो नाई। बताओ, नीक सूक मनई का तू पगलवाए दिहो आए। अब कहाँ जाबो, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बा, का करी का ना करी। अरे, कितनी बार कहनी पड़ेगी तुम लोगों से भाई, हाँ? भागो, चलो, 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 बाहर चलो, बाहर चलो जल्दी, बाहर चलो, पेशेंट को आराम करने दो, वो सही में पागल हो जाएगा अगर तुम लोग जबरदस्ती उसको छेड़ते रहे तो। चलो यहाँ से बाहर निकलो। चलो हो काका, चलो चली। हम्मे अब कौनो उम्मीद नाई बिलगात है। जब इतना लम्बी छूट मिले के बादो पांड़े अपने असली रंग में नाई आए, तब तो लागत है सही महिया जौन कुछ भय तौन होई गए। तो डॉक्टर साहब, ऐसा कुछ सुधार के कौनो गरबा गुंजाइश है कि एकदम में मति भंग होइ गए पांड़े जी? अभी कुछ कह नहीं सकते हैं, गारंटी नहीं ले सकते हैं। हम इलाज कर रहे हैं, कुछ न कुछ तो सुधार जरूर हो जाएगा। बाकी जवन इनकी पसंदीदा चीज रही हो, जिस चीज के साथ इनको खुशी मिलती हो, वो चीज इनके सामने आएगी तो हो सकता है कि कुछ जल्दी सुधार हो जाए। अब पसंदीदा चीज के तो बात करबे न करब डॉक्टर साहब, काहे से एक ठू दुई ठू नाई है। हमें लागत है कि जब पूरा इलाका हेरा जाई तब कम से कम 100-150 मेहरारू तो निकरबे करिहैं, जौन पांड़े जी का खूब पसंद रही, जेकरे साथे अपने पांड़े जी कम से कम घंटा 2 घंटा समय बिताइन होई। और सबका हियाँ लइके आए पाइब संभव नाई बाय, लेकिन हाँ, कुछ एक हैं जेकरे साथे पांड़े जी का तका ढेर बैठक उठक रहा, वनका कहो तो बलाए लाई कौनो मेर हाथ गोड़ जोड़ के। अब सब पांड़े जी का सवाल न हुआ तब न करित, लेकिन भाई पांड़े आपन खासम खास हुए, वन्हें खती जो केहू का उठवाए के लावे के परी, तब वो पाछे नाई हटिहैं चिरौंजी लाल। अगर ऐसा संभव है तो जाइए, बुला कर लाइए भाई, इनसे बातचीत करें, ये देखेंगे तो हो सकता है इनकी याददाश्त वापस आ जाए। जाइए, जाइए। चलो हो चिरौंजी लाल, चलो, पांड़े जी का ठीक करब बहुत जरूरी है, चाहे पूरा इलाका खाली कर दिए पड़े। चलो, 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 चलो। ये हमरे समनवा ये का कुल करबो तोरे सब? मनफैला, अब खबरदार होइ जाए, मुँह बंद के ठाड़ रहे जहाँ ठाड़ बाटियो। पांड़े जी के जीव बचावे खातिर हम धरती पाताल एक कइ दिया, मेहरारू के बात हुअत बा। चलो बहरे चलो, बहरे चलो, प्रेम से वहीं बैठो, जवन कुछ करे के तवन अब चिरौंजी लाल और पेलई प्रसाद का करे के। जाओ बहरे जाओ। हाँ हो काका, जब जाते बाटे तो फूल कुमारी और चिमिरखा का जरूर बुलाए लाए वह लंग से। अरे पांड़े जी, तू बहुत ढेर दिमाग पर लोड न लियो, जहाँ परा हो तहाँ परा रहो। अब घंटा 2 घंटा में फट दे हाजिर कर छे तोहरे सामाने, यहीं माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, कौनो लोड न लियो दिमाग पर तू।